बड़ी जोर के भूख लाग रहा। तो जहर खाई लियो। एक काम करी थे, खाना तैयार है, खाना हम खाई ली थे, जहरवा तू खाई लियो। तू तो चाहते हो हम मरी जाई। तुहू तो उहे चाहत हो। हम चाही थी तो अब तक परलोक सिधार लेते हो। एक तो गाड़ी मा तेल खतम होई गए, मूड वैसे खराब है, जवन थोर बहुत सही रहा तू खराब कइ दियो। अगर मूड खराब है तो मिस्त्री का देखाओ अम्मा, हम का करी? काहे बिगाड़ पावत ही वो बनाई नाई? ई खटारा मोटरसाइकिल आपन साइड में करो, भैंस तो राह न ले जाके बांध दियो। अरे खटारा ना कहो यह का, हमरे बाबूजी गोहूँ बेच के खरीदे रहे ई। उनका आखिरी निशानी हुई। खटारा कहती हो तो कलेजा फटता है हमारा। जतने सरियारिक तू रहे, उतने सरियारिक तहार बापो रहे। वही कह गए रहे अरहरिये बो, तो अरहरिये बोवत हो तू। और अरहर अब खाए लिया थी भैंस। दिए हैं तो जारो ना, हमें सुनायो है। तुहसे तो बतिये करब बेकार है, तुहसे बात करब जान लियो देवाली में सर पटक के फोरब है। काहे जरन देवावत हो? कुछ कहित नाई है तब का? बोल लियो, कुल कहे के बावजूद कहत ही कुछ कहते नाई ही। एक तो सुखवा आधा दिमाग चाट लिहे है, आधा बचा रहा, आधा चाट लिहू तू। ऊ का मेढ़ी काटे है तहार? ऊ कहिस बनवारी भैया तेल वराई गए, हम कहन हाँ। ऊ कहिस पानी डार लियो, घरा तक पहुँच जाबो यार। हम कहन मने सारे भुग्गू समझे है हम्मे। कसम किरिया कुल खाए लाग ससुरा। कहिस कल्हिए हमरे मुँह वराई गए रहा, पानी डारे स्टार्ट होई गए गड़िया। हम्मे लाग सही कहा थे, डार दिहन हमहू पानी, स्टार्टे नहीं हुआ था ससुरा। बस कौनो बात नहीं रहा, हमरे पिताजी के ई आखिरी निशानी रहा। यही बात के हमें बहुत दुख है। गाड़ी तो 365 खरीद सकित है हम। अब तुहू तो आखिरी निशानी हो अपने बाबूजी के। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था। घड़ी खराब रहा होई। क्या बताएं, किस्मत खराब है हमारी। किस्मत नाई, तू खराब हो। हम तो खराब है ही, तब तो तोहारी इतनी चलती है। एक बात जान लियो झिनकू क बप्पा, खोपड़ी तो सनकाओ ना हमार। मने इतनी सनकही अबही कम हिउ तू। आओ पूजा पाठ करो, लाओ हमें खाना दियो, भूख लाग है खाई। हम तो कही थे पूजा पाठ ना करतिउ ना, खाली कहा सुना मनतिउ, हमार तो खुश रहतिउ। तुहसे बात कर बेकार है। कहो, औरतियन के सही मा आधे खोपड़ी हुअत है हो। अरे, अगर आम का आम कहो ना, तो वहू मा आयब निकार दिहे, कहिहे नाही, ई लंगड़ा आम हुए। इमली का इमली कहि दियो ना, तो कहिहे नाही, ई खट्टी वाली हाइब्रिड इमली हुए। बतिया सही रही तोहरे, जवन कहत हो, लेकिन वह गलत साबित कइ दिहे तुहे। खैर छोड़ो, गई ही पूजा पाठ करे, देखो कब आवत ही, हियाँ पेट मा चूहा कूदत है। पेट मा चूहा नाई कूदते भैया, भूख लाग है, नाई तो मोटकी चूहा मार दवाई दे सकत ही। बुरा न मानेव आप सब, दुनिया पर भरोसा है लेकिन मोटकी पर नाई। भरोसे नाई है, यही लिए हमरे ओकरे में बाझ रहत है। हम्मे ई पता है, भरोसा नाई है, यही लिए झगड़ा हुअत है। तो हम सोचन, अच्छा, अब हम भरोसा करे लागी, हम भरोसा करे लागेन, अब मोटकी भरोसा नाई करत ही हमरे ऊपर। हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद महाराज, तारो कौनो मेर। हमरा आंगनवा के शोभा बढ़इहा, हमरा आंगनवा के शोभा बढ़इहा, हमरा आंगनवा के शोभा बढ़इहा, हे तुलसी मैया तू खुशी बरसइहा। दुखवा विपतिया के बदरी हटइहा, दुखवा विपतिया के बदरी हटइहा, खुशी बरसइहा, ये तुलसी मैया। चली देखी तुलसी जी के थनवा बहार टारी आई पूजा पाठ करे के। आज बड़े जल्दी उठी गएन, अलार्म सेट के है, अबहीं तो बड़की जिज्जी के निदिये न पूर भय होई। और ठीक हो बहिनी, मोटका भैंसियो जब बूढ़ा से डांट खाए तब्बे ठीक है। हे तुलसी महारानी, हमरे दोनों जन के जोड़ी ऐसे सही सलामत बनाए रहो। आही रे मोरी बहिनी, बड़की जिज्जी कब उठ परिन, बप्पा रे बप्पा, अब तो बूढ़ा हमार कुटाई कइ दीहैं। जय हो तुलसी महारानी। ओहो जिज्जी, जगायो नाई हम्मे, कब भला उठियो है? ऐ भागो दादा, अलार्म सेट केहे रही हूँ, जगाए न, दो तीन दाई घोड़ा बेच के सोवत ही, चाहे भैंस तुराई जाए, चाहे गाय तुराई जाए, होश हवास रहते नाई। ऐ का करी जिज्जी, तबीयत नाई ठीक रहा, बहुत तेज मूड़ पिरात रहा, सोई गएन ऐसे अखिए लाग गवा। अच्छा चलो जाग गई है तो जाओ नहाओ धो और पूजा पाठ कर लियो, चलो कुछ बनाई चनाई। चलो आज कुछ नीक नोहर बनावा जाए, सोइना वोइना चटपटा खाए के जू कहा था, बरसात के मौसम है।